ए लटकू, ए सुनो तो, हियाँ आओ, जल्दी आओ यार। हाँ, बताओ ना प्रधान जी, का बात है? बतावे की है कि जवन 50,000 रुपया तू लइके गयो है ना गाँव वालन का दारू, मुर्गा, मछरी सब बांटे खवावे खातिर, तवन रुपया लाओ, हमार वापस करो। लाओ, दे दो हे लगा रे, हम जाए के गोंडा, ओकरे बाद तब जाओ, जौन तुहें करे के करो। जस है प्रधान जी, अबहीं हम थोड़ा जल्दी में हन। एक ठो भैंस हमरे बच्चा दे रही 3-4 महीना पहले, तो ओका पड़रुआ का थोड़ा ज्यादा दूध पियाए दे रहन, एक छाती पूरे छोड़ देत रहन। अब उ सार काबू में नाहीं आवत, हमरे मलकिन ओका थाम ही नाहीं पउती। जब वह भैंसिया लगावे के दियर होत बा प्रधान जी, तका भैंसिया लगाए ले, तब आई ठौर के, तब तुहें हिसाब किताब कुल दियई हम काव केस खाए। नहीं, नहीं, एका कुल 13 9 22 तू हमें ना पढ़ाओ लटकू। जवन रुपया लइके गयो रहा, तवन लाके इज्जत से हमरे हाथ में धई दियो, हमें गोंडा जाए के यही लागे। हुआँ सीडीओ के साथे मीटिंग है, खड़ंजा पास करावे के है नवा। गाँव में तीन चार ठो नाली छूट गए रहा, ओका कुल बनवावे के है, तो रुपया पास कराए के लइके आवे के है, हमें लाइके दियो यही लागे। कमीशन लागे है यार रुपया के, तू समझते हो, है ये ना, ये कब बात का? लाओ फट दे रुपया दियो हमार, ओकरे बाद तू जाओ भैंस वैंस लगाओ। बाय प्रधान जी, उ रुपयवा तू माहौल बनावे खातिर दिहौ रहा हम्मे। दारू, मुर्गा, मछरी, कपड़ा लत्ता, जवन जस जका जरूरत हो, अपने मुँह से कहौ रहा कि जवन जकरे काम होए तवन लइ जाओ, खर्च करो, ओकरे बाद माहौल बनाओ, फिर उ प्रधानी लड़े के हम्मे और जीते के। तो ओका कुल बतिया भुलाई गयो का, जवन तू कहौ रहा तवन? उ कुल कहानी तू हमें ना बताओ लटकू, बेवकूफ समझे हो का हमें? मैं तू पेपर वेपर नाहीं पढ़त हो? अब उ प्रधानी एक साल टरि गए है, हम एक साल तक और प्रधान रहब यही गाँव के। तब अबहीं कौन माहौल बनत है? यहाँ मनई सार खाना खात गटई तेरे जैसे खाना उतरत है तैसे भुलाए जात है। और हम बेवकूफन कि एक साल पहले माहौल बनाई, के सार याद राखी एक साल बाद तक। हमार पूरे 50,000 लाइके हमरे हाथे में धइ दियो लटकू तू। हम्मे बेवकूफ बनावे के प्रयास बिल्कुल न किहो। और दूसरी चीज, जैसे तनख्वाहे वनख्वाहे के जवन रुपया हुअत है, उ खाली मेहनत के रुपया हुअत है, लेकिन घूस पात, चोरी चंडाली, दलाली, बेईमानी के रुपया जोखिम वाला रुपया होत है। मेहनत के साथ साथ जोखिम भी उठाना पड़ता है। तो हमारा रुपया वो जोखिम का रुपया है, ऐसा आसानी से हम नाहीं जाए दियब ओका। शराफत से लाओ, गनिके हमरे हाथे में धइ दो, नाहीं तो हमार नाव है बदलू प्रधान। ठाढ़ है ठाढ़ बदल डारब तुहें, हम एका बताए देइत है। हे भगवान, मने हम गउँवा छोड़ के भाग जाई का प्रधान जी? जैसा तू दारू, मुर्गा, मछरी खवावे खातिर दिहव रहा गाँव भरे महिया, तब 20,000 तो हरजन टोला में खर्च के आयन, वह सब देसी पीन खूब बढ़िया अंगूरी और रंगीला 75 वाला। पूरे गाँव में बाँटेन है, मनई पाछे दुई 75 वाला। ओकरे बाद ईद निकरा है, वहीं मुस्लिम वालन के टोला में दुई ठो खसी खरीद के दिहन 10-10 हजार रुपया के। तो का कुछ धैर्य थोड़ा बाटेन? जस तू दिहव तैसे वही रोज लइके गएन है, तुरंते सबका दिहन लिहन है। हमरे ऊपर तू शंका करत हो प्रधान जी? तीन प्रधानी होइ गए तुहैं लड़त और जीतत, तीनों में हमहीं कुल टहल करीत है। ओकरे बादो तू यह मेर बात काहे करत हो प्रधान जी? भरोसा उठ गए है तोहार हमरे ऊपर से। अरे हम लटकू नेता होई प्रधान जी, जब 15 साल से तोहार पकड़िया लटका हन, तब अब कैसे छोड़ देब यही उम्र में आई के, हैं? तू प्रधान रहो, चाहे तोरे मलकिन प्रधान रही, चाहे तोहार हरवाह प्रधान रहा, हर काम हम किया हूँ। अब आए के यही युवा बढ़िया, तू हमें यही मेर बोलत हो प्रधान जी, बहुत कष्ट है हमें, बहुत तकलीफ है, अंदरूनी कष्ट होइ गया है अब हमें। त मने कुछ सेतिन में करत हो सार नहीं का? 2 जून के सब्जी, तरकारी, दारू, तोहरे अम्मा के पेंशन, दादा के पेंशन, दू दू ठो आवास, तीन ठो लाटरिन, कुल तब लेहे बाटो। और का मने घरा लइ लेबे रहे हो हमार नास बनई के? देखा यह बतकहियन के सार के, कुल तुहीं अकेल किया, हम नाहीं करित बात वहाँ करती। मोहारे तक तोहरे रस्ता निकरवा के लइके गयन, कहूँ राह रहबे नाहीं केस तोहरे। तीन ठो पट्टा कइ के दिहन तोहरे तीनों परानी के नाव से, सब कुछ तो हम तोहरे लिए किहन, तू सार हमरे लिए काव कियो? खाली चिल्लात हवा आगे पीछे जिंदाबाद, जिंदाबाद, एकरे अलावा तू कुछ किहो है? बकवास बहुत ढेर न किहो लटकू, नाहीं तब अबहीं तू हमें जान नाहीं पाए है ढंग से। चीर फाड़ डारब तुहें, हम थाह न लागी कहाँ गयो। लाओ इज्जत से हमार 50,000 हमरे हाथन धराओ, ओकरे बाद एका कुल 13 9 22 हमें पढ़ायो। तू चले है ज्ञान दिया है हमें, न हमार रुपया हजम कैले है यार। बदलू प्रधान के रुपया माने चंडाल के रुपया। अब वका केहू के मुँह मा 32 दाँत नाहीं, केहू के माई दूध नाहीं पियाए बाटी के हमार रुपया लइके हजम कइ लिया है। लाओ रुपया लाओ जल्दी से, और कुछ नहीं सुनना चाहता हूँ मैं, रुपया लइके आओ, दियो हमें। अरे तो कहाँ से दइ देई हम प्रधान जी? कसम किरिया खवाए लियो, जाओ गउँवा में थाह लगाए लियो, एक एक मनई का जो दारू न दिहन हुए, मुर्गा न दिहन हुए, मुसलमान टोला में जो दुइ ठो खसी न कटवायन हुए, तब कहो कि हम गलत कहित है। कुल रुपयवा खर्च होइ चुका है। अपने घर का तक एक रुपया हम नाई बचाएन है। वह दुइ ठो रंगीला मिला रहा 75 वाला, उहै पियन है बस, और कुछ नहीं किया हूँ। मान लो बाबू, गलती नाई भा है हमसे, एक नया पैसा यहाँ बाहर नहीं हुआ है। डायरी में लिखे हन, तू कहबो तो लाइके हिसाब देखाई दियब। अब बताओ, यह 50,000 रुपये खातिर हमें तू बेइज्जत करत हो, महारे अपने बलाए कर, मने फिर गर्ज न लागी हमसे का तोहार? मने देखो का सारे के बौरहा के, बकलोल के, तोरे इतना दिमाग नाई काम किस रा सार नहीं के कि प्रधानी एक साल टरी के बा, अब का करे, रुपया बर्बाद करी हम। तो एक बात का तू जान लो लटकू, ऐसा नहीं जाने दूंगा इतना आसानी से। जवन खड़ंजा मैं पास कराने जा रहा हूँ आज ना, उ खड़ंजा तोरे वही खेते के बीचों बीच से लइके जाब हम। गर्द कइ देब तोहार 3-4 बीघा खेत का, खूब नीक के जान लिहो। इतना आसान नाई बा बदलू प्रधान के रुपया उड़ाए देब। देखो तू अब हम का करित है। अरे नाई प्रधान जी, इतना बड़ा जुलुम न करो। उहै कुल लै दे के हमरे खेत बारी बा, वही से हम चार ठो लड़कन का पालित है अपने। उहौ जो तू बर्बाद कर देबो तो हम सड़क पर आ जाब प्रधान जी। जैसा तोहरे कहे के हिसाब से सब कुछ हम किहन है, अपने मन से कुछ नहीं किया हूँ मैं। गाँव भर माँगत रहे कि प्रधानी आइ गए बा, खवइहैं पियइहैं नाई, अब वही नाते तू दिहव रहा। अब मिस्टेक नहीं हुआ है, जैसे ही खबर तो अबहीं 2 दिन पहले आया है ना, और रुपया तू देहे रहो 10-12 दिन पहले, तो मन हमार कवन गलती है? इतना बड़ा जुलुम ना करो बाबू, फिर तुहैं मनइन के काम लागी। अब माहौल बनावे काम लटकू से अच्छा केउ नाई कर सकत, पूरे चौहद्दी में जाके पता कर लियो केहू से तू। तू प्रधान यही से बनत हो, काहे लटकू तोहरे साथे हैं। अब एका तू समझाओ प्रधान जी। हे देखो न सार का देखो, हम प्रधान तब हन जब लटकू हमरे साथे हैं, ई भरम न पालो लटकू। हम प्रधान ऐसे हन, काहे से हम रुपया खर्च करित है, एक एक आदमी को खरीद लेते हैं बदलू। जान्यो, मुँह में हुर दियत है, मुँह खोलते मान, तब हम्मे सब वोटवा दियत है। ऐसे कुछ केउ नाचे गायक नाई दे दियत है। 2000 के पोलिंग है, 20 लाख रुपया खर्च कर देता हूँ खट देनी चुनाव में, और तुरंत जीत जाता हूँ। लटकू तो रहबे किहिन हमें प्रधान बनावे लायक, अपना काहे नहीं बनी गयो, तोहरे इतना दम बाय तो। यस है कि रुपया हम छोड़ब नाई लटकू, तोहार जहाँ से मन कहे तहाँ से लइके आओ तू। मन कहे खेत बेचो, नाई आपन किडनी गुर्दा बेच डारो। हमार रुपया शराफत से लायक हमरे हाथ में धई दिहो बस। अच्छा, यह मेर बा, तो अब हमारा एक बात तू दुनो कान खोल के सुन लियो बदलू प्रधान। तू यह पूरे ग्राम सभा में पिछले 15 साल से जितना कर्म कांड किहो है, नाली, खड़ंजा, चकरुअट से लइके स्कूल में लड़कन के दोपहरिया के खाना तलुक, एक एक चीज लटकू नोट कइ के धरे बाटे। फोटो सहित हर चीज का प्रमाण हमरे पास है। लैटरिन, आवास, पेंशन, जितना काम पूरे गांव में हो रहा है, मनरेगा तक, हर चीज के कहानी कुल लिख के धरे हन, कहाँ कहाँ काव काव तू करत हो। और तू हमरे ऊपर सख्ती कइ के देखो, हमरे खेते से खड़ंजा निकाल के देखो, ईंट से ईंट तोहार न बजाए दिहिन लटकू, तो कुछ करबे न किहिन अपने जिंदगी में, चाहे यहीं से शुरू कइ के और मंत्रालय तक लइके जाए पड़े सारा कहानी। मैं समझ के कहा राख्या, पढ़ा लिखा आदमी है लटकू, उ गंवार नाई है कि तोहरे आगे पीछे हाँ हजूरी करत रहे और कुछ जानी ना पाइन। एक एक चीज पढ़ है, पढ़ जानता हूँ मैं। हे, एकर सारे के देखो, बाड़ी बितुइया बाघ एक नजारा मारे चली है। हे लटकू, अरे जो हम कस के सांस उड़ै लिहन तब हेराई जाबो तू। हमें जनते हो नाहीं तू, हमार पहुँच कहाँ तक बाय। पटक लियो जितना तू पटक पाओ। अब तो ई मामला थाने पर हल होई। और थाने अगर तुहें न लइ जाके 50 लाठी मरवाइन वहीं अपने सामने ठाड़ा होई के और 20 ठो SC ST का मुकदमा तोहरे ऊपर ना लिखवाएन, तो हम जिंदगी में कुछ करबे नाहीं किहन। अब इहे कइ के देख लीन जाए दुओ जने हम। काल्हिन तू जिला बदर होबो, जिला बदर करवाए तबे हम पानी पियब काल्हि, का जाने रहो। तोहरे ऊपर पॉक्सो, SC ST जितना मुकदमा होत है, कुल लागी और तू सार जाबो जेल। अगले 10 साल तक तू जेल से बहरे आइ देखाओ। अगर तू बहरे आइ गओ, तो बदलू प्रधान अपन नाव बदल देहैं, गाँव छोड़ देहैं। बदलू प्रधान गाँव छोड़ देहैं? शिव, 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 शिव। यह मेर अशुभ बतकही मुँह से नाहीं निकारा जात प्रधान जी। कबो कभार 24 घंटा में एकाध दाईं सरस्वती मैया जबान पर बैठी रहत ही, बात सत्य साबित होइ जात है। तू गाँव छोड़ देबो, नास भर तोहार गुजर बसर कैसे होई? और तू अपने जिंदगी में सीखे का ठग विद्या छोड़ के? जैसे ठगी, चोरी, बेईमानी, दलाली, यह कुल तू सीख पायो, यही से तोहार खाप खर्चा चलत है। अब गाँव छोड़ देबो, तोहे के पूछे वाला न मिली पूरे जिला भरे में। चौहद्दी में केहू मिलबे न करी हो प्रधान जी। ई कुल बात नाहीं कीन जात भैया। का बा माजरा, का बा, तुहें गाँव छोड़े के नौबत काहे का आए? तोहार मजाक करे वाली आदत जात नाहीं काका। बुढ़ाई गयो लेकिन मजाक नाहीं छोड़ो। कुछो नाहीं है, लटकू से थोड़े बात बतकही करत रहन, चर्चा हो रही थी, वहीं पर यहाँ थोड़ा सा अपना कुछ ऐसा बात पड़ा तो बोल दिया हूँ। और गाँव के छोड़ दे काका, मने हम बौरान हन कि गाँव छोड़ दिया? ना, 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 यतना आसान बात तो नाहीं है प्रधान जी, कुछ न कुछ तो गंभीर चर्चा होइ रही है। बहुत देर से हमहूँ दुनो जने देखित हई पेड़वा तरा से। का भय हो लटकू, लटकू भैया, तू कुछ रिसिमा लागत है, पूरा चेहरा हरा तहार तमतमान है, का होइगा, माजरा का है भैया? का बताई दी काका, ये हमें पिछले 1.5 घंटा से तंग किहे हैं। आज के 10-12 रोज पहले हमें 50,000 रुपया दिहिन ना कि जाओ ओका हरिजन बस्ती मइहाँ जे दारू वारू पियत हो, मुर्गा उर्गा खात हो, तेका मुर्गा खवाए दियो। ओकरे बाद मुसलमान टोला में ले जाओ, ईद में दू ठो खसी कटवाए दियो, कुल माहौल बनाओ गाँव मइहाँ। प्रधानी आवे वाली है, फिर हमें प्रधानी लड़के ओका जीते के है। अब इनके हिसाब से लइके हम अपन बाँट वाँट दिहन, सबका खवाए पियाए दिहन खूब। अब कहत है कि बे प्रधानी एक साल टलि गए, लाओ रुपया हमार वापस करो। कहाँ से लइके आई वापस करी? इतनी देर से हमें साथे जबरदस्ती किहे हैं। ओकरे बाद कहत है कि ना देबो तो तोरे खेत के बीचों बीच से खड़ंजा लइके चला जाब, तोरे ऊपर SC ST का 20 ठो मुकदमा लिखवाए देब, पॉक्सो एक्ट में मुकदमा लिखवाए देब, जेल में डरवाए देब, तुहें जिला बदर कराए देब। पिछले 1.5 घंटा से काका हमें यह धमकाए ठीक के डारत बाटे, देखत हौ यहन के। तो धोखा होइगा प्रधान जी तोहरे साथे। मने बताओ, ये 50,000 रुपया एक साथे तोहार बूड़ गए, लेकिन तबो प्रधान जी जैसे खवावा पियावा कहूँ जात नाहीं हो। अब लटकू तोहार आपन निजी मनई हुए, आगे पीछे तोहरे लाग रहत हैं। अब यह मेर उनके साथे करबो तो तोहरे साथे के ठाड़ होई भैया? बताओ, SC ST का मुकदमा के धमकी दियत हौ, जानलेवा मुकदमा है भैया। ठीक ठीक मनई बेचारे जिंदगी बीति गा जेल मइहाँ काटत काटत बिना मतलब के बाजि गए। अब जतना SC ST का मुकदमा लागत है, सब तब ये तोहरे निहायत मनई लगवावत है। SC ST के बेचारा आए के मुकदमा लिखवावत है केहू नाव, कहूँ 2-4 परसेंट नाहीं कह सकित, बाकी जतना SC ST POCSO act के मुकदमा लागत है, 100 में 98 फर्जी झूठ। तोहरे निहायत महानुभाव रहत हैं गाँव मइहाँ, जे अपने सुविधा अनुरूप ओकर इस्तेमाल करत हैं हथियार के तरीके से। तो ये कुल काम न करो भैया, तुहें यही गाँव में रहा के फिर प्रधानी वरधानी लड़ाई के, ये कुल का अत्याचार करत हो तू गरीब मनइन के साथे? हाँ प्रधान जी, ऐसा तुहें बाझे के तो कौनो बरबरिहा से बाझो, गरीब मनई मिले है तुहें बाझे खरती, गलत बात है भैया, छोड़ो जाए दो, बहुत रुपया आई बहुत जाई। ना ना काका, ई तो ना हो पाई। लटकू बदलू का चैलेंज किहिन है, और चैलेंज वैलेंज बदलू केहू नाहीं बर्दाश्त किहिन। आज तक इतना उम्र बीत गए, 50 साल का उम्र होइ गए, आज तलुक कब्बो केहू नाहीं बर्दाश्त किहिन, तब यनके बर्दाश्त किहिन है भुनगा के। यन्हे तो बिना सबक सिखाए देहे नाहीं छोड़ब हम, कौनो मेर में नाहीं छोड़ब। देखित है केतना ये हम्मे चैलेंज करत है, कहाँ मंत्रालय तक ये लेके जात है हमार कागज पुर्जा। अब नाहीं हो पाई, ना, ना, ना। मान लियो प्रधान जी, अबहीं प्रेम से कहित है, मान लियो ना, बिना मतलब के अरबेज के केहू झगड़ा करो, तो रुपया देहे रहो तो वो खर्च के बात होइ गए खतम। अब का अपने प्रतिष्ठा के विषय न बनाओ, ना हमें मामले के बीच में आवे के पड़ी। अब जब हम ठाड़ होइ गए ना, अरे, तब फिर परमात्मा साक्षात धरती पर उतरि आवे, तो भले तोहार रक्षा होइ जाए, बाकी नाई कौनो मेर तू बच पइबो। ठीक है, अबहीं शराफत से समझाइत है, मान लियो का मामला यहीं करो खतम। ना तो एक साल हमार प्रधानी बाय, ठीक है, डराते वराते नाई केहू कहिया बदलू प्रधान। जाब गाँव भर एकलंग रहा, प्रधान एकलंग रहिहैं, पूरा मोर्चा थामेंगे बराबर, इनको नहीं छोड़ूंगा किसी कीमत पर। डराए वराए वाला तो चैलेंज करबे न करो तू बदलू प्रधान। एक से एक सुरमा आए है हमरे सामने, थर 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 काँपे है, समझो कि नाहीं समझो? तब देख लीन जाई है कई कई दू अब जने। अगर हम तोहार ईंट से ईंट ना बजाए दिहन, तब पड़ोसी का औलाद नाहीं, देख लीन जाई। कहानी में आगे का भय, लटकू बदलू से जीत गए कि बदलू लटकू का पटक दिहिन, ये इसको जानने के लिए कहानी का अगला भाग जरूर देखो। और हाँ, चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें, जिससे अगला पार्ट आते ही तत्काल आपको सूचना मिल जाए। ठीक है, चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। अगर कहानी पसंद आई हो तो इसको लाइक कर दीजिए, कमेंट कर दीजिए। और हाँ भैया, हाइप वाइप दे के चैनलवा का आगे बढ़ाओ तो है लोग यार, बड़ी मेहनत से हमें सब डब करी थे कहानी। ठीक है, तो चला जात है अगले भाग में नई कहानी के साथ, जबरदस्त तरीके की कॉमेडी के साथ फिर मिलते हैं आप सभी से। जय हिंद, जय भारत।